अरे कौनो दिक्कत। अरे चोर, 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 चोर! 44। हाँ, 92। 92। वाह, देख लिया, हमरे फोन आ। देखा, देखा, ये झूठ बोलत रहे ना। अरे देखा? भाई, पासवर्ड खुल गया। अरे! गाड़ी खड़ी है, आदमी क्यों ना दिखाता है? अपन तो काम होइ गया, लेकिन यार चाबी ना लागी है। चला पैदल उठा लेते हैं, का दिक्कत है? ना, लइ चल के चाबी बनवा ले। ए भाई, ए, ए, रुका। तेल खतम होइ गया का? नाही, टंकी फुल है यार। गाड़ी खराब होइ गया का? नाही यार, गाड़ी कहाँ खराब होइ गई? नई गाड़ी। दिमाग की ना करा, मैं बता देते। अरे, कौनो हेल्प होए तो बतावा यार, कइ दीन जाए। तू कौन हेल्प कइ देबे? बतावा। अरे, रुकबे, बतउबे। का भाई? का भाई, का करबे तू जान के? अब भाई कहि दे धक्का मारे के बैठ के चलाओ तो ना चलाओगे फिर। अरे, एकर बतउबे का भाई, हम सही कहि देबे। अरे यार, चबिया आवत रहे ना, हेराइ गई रस्तों में। अच्छा, रुका यार, चाबी ले यार, लगाओ, देखा कौन पता लग गई। हाँ, लाओ, देख ली कि जान, स्टार्टर होइ गया यार। हाँ हो, ऑन तो होइ गई। होइ गई? हाँ यार। बंद कर। मतलब हमार गाड़ी है, हम लइ जात है, तू चलावत है? तोहार गाड़ी है? कब से करत है काम है चोरी वाला? कहाँ चोरी ना करत रहे यार भैया। तो का करत रहे? कुछ ना। रुका, हम बुलावत है पुलिस का, तू इस तरह सुझाव यार। अरे यार भैया, चेक करत रहे यार, गलती होइ गई भाई। चेक करते तो गाड़ी उठा ले जावे यार, खड़ी करे, हम मतलब बाथरूम चला गए, तू गाड़ी उठा ले जावे, खड़ी करे रहे हुआ। नाही, हमके कुछ दूर पैदल तोका पहुँचाइ दी ना। रुका, हम तोका पैदल पहुँचावत है, रुका। भैया छोड़ दे यार। रुका। आवा, काहे भगा? हाँ, तोका तोड़िन डाई से भाग गया। रुका तो बतावत है तोका, यही गाँव में है ना। हम आवत है लौंडा लिया, तोका हेर के मारब। कौन गाड़ी हमार लइ जात रहे। अरे भगवान, बच गए भाई। अबे हे रुक, तब कैसे तो भागत की आवत है? कुछ ना, वैसे करे साँड़ खदेरे। साँड़ तो ना खदेरे गा गुरु, हमका लागत तू कतो पेला गा है। अरे यार, कतो ना मार खाए, बताओ तो। अरे नहीं, नहीं, उ तोरे शकल के हाव भाव से पता चलता है कतो तू मारा गा है। कैसे तोके पता? अरे यार, तोरे शकलिया अपना 12 बजा, तब जना गया तू कतो साँटा गा। कबे कतो लंबा हाथ मारे गे रे, का पकड़ा गा? हाँ यार, मारत रहे 50-60 हजार के। तो 50-60 हजार के हाथ अकेले मारे चला गया। लेकिन यार, गुरु पूछबो न भया। वही हम ना सोचित यार, हम कौनो हाथ मारे पकड़ जाइत यार, तू रहा था ना पकड़ा जाता। अरे वह निहार गया कि चेला से गुरु बने चाहबे त का होए। देखा चेला चेला होत, गुरु गुरु ही रहत हैं। ठीक है। तो यार खर्चा बर्चा भाई ना चलती है यार, कुछ पैसा वैसा देते यार। नहीं, नहीं, जा, जा, लंबा हाथ मार के आवा, कोनो बात नहीं ना, खर्चा बर्चा मिल जाए भैया। अरे यार भैया नहीं यार, यार। लंबा हाथ न मारब, जान लाज बच गया है। अब तोहरन साथ रहब मैं। कम हम खर्चा बर्चा तुम्हारा चले। बतावा भाई, हमका इन्फॉर्म के होता है एक दाएं, 40 जो ना 50-60 हजार के माल मिल गया रहा ना भाई तुरंत। हाँ सही है, लेकिन हम कहे जनता है पैसा के लालच के का ना होत। के मतलब तू हमरे साथे चालाकी करता है? नहीं, नहीं यार, अब जैसे कहबे वैसे करब। चला ठीक है, तोका जैसे बताओ वैसे करा। चला। ठीक है। और ढेर दिमाग ना लगाया आप। हाँ, हाँ, ढेर ना लगाओ। एकदम मस्त आया यार, लेके आओ बढ़िया एकदम बियर, एकदम चिल्ड चिल्ड लाया भाई। अरे एकदम चिल्ड रहे चाहिए यार। अरे कौनो दिक्कत। अरे चोर, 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 चोर! यार भैया छोड़ दे, हमके मोबाइल ना हो यार। चल तो तोका बताई, चलत आदमी मोबाइल छोड़बे तू। उनका ना हो मोबाइल भैया यार। का हो? का बा? हमार फोनवा ही कैसे चुराइ ले? कौन तोहार फोन? ये हमार फोन है यार। कैसे तोहार फोन है? हमार फोन है, समझता कि ना है? हाँ, कौन सबूत आता है फोन है, बताओ तो। हमार सबूत है हमरे पास भाई, हमार फोन आता है भाई, हमार फोन चलत रहा ने। इनका फोन ना हो, हट जा ए, बस। रुक बे, रुक। तो भाई हम दूध का दूध, पानी पानी कर देते हैं। कहो तोहार फोन है? हाँ। कहो तोहार फोन है? हाँ। यार दोनों जने कहा था हाँ, हाँ, एक आध जने नाही बोला। अरे तो ऐसे कैसे के नाही बोले यार? तू देखे उनके फोन आमलीन है? नाही भाई, देखे ना, ये कान पकड़, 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 तब भरे पकड़ ले। यार भैया, हमरे फोन आ, समझता है कि ना? अच्छा, इनके फोन आ, इनका कहता पासवर्ड डालें भाई, खुल जाए गच्च से। अगर इनके होए तो हम डालब तो हमरो खुल जाए गप से। बहुत सही दिमाग, बहुत सही दिमाग लगाया भाई, एक नंबर दिमाग। ए, हमका दे मोबाइल, पासवर्ड डाला भैया। अरे तो पहले उनसे डलावा ना। पहले तू बतावा ना, हमारा थई गया पे। अरे तो हमरो भाई यार, समझता कि ना? हम आए, फिर हम चली। कहाँ चलबे? हाँ, तो है, तो सबूत है, पासवर्ड देना, इनके हाथ में मोबाइल है। हाँ, ठीक है, लिखा, लिखा। 44। हाँ, 4। अरे, दुई चार कहे। 44। हाँ, 92। 92। वाह, देख लिया, हमरे फोन है। देखा, देखा, ये झूठ बोलत रहे ना। अरे देखा? भाई, पासवर्ड खुल गया। अरे, ए! क्या? एका कहत हैं दिमाग, 10,000 के काम तुरंत होइ गवा। हाँ यार गुरु। हमरे साथे रहबे तो ओका कबो जौन आटे झंखक ना होवे पैसा कौड़ी बिना, हमेशा ऐसा करबे। गुरु हो। हाँ। आईफोन है 10,000 को है भाई, 50,000 को है। अरे साले कबर आईफोन एक लाग गया है, बाकी फोन दूसरा रहा। हाँ? बात करा था। तबो मान ला 30 हजार को होबे करे, 15,000 मान ला, हमारा आधा बना हिस्सा। 15,000, 30,000 के नहीं होए, बता, बता, अधिका बिचात है, 15,000 के बिचाए। चल, फिर कितना हमका देबे? 7.5? 7,500 लेबे और का हम आज लेबे? चलो, ठीक। साले दौड़ा के थका दे है, नलको ना दिखा, पियास लाग गया। कहत ही? हाँ। आओ, चला जाए, अब नाश्ता पानी किया हो जाए यार। बात ये सही कहा था गुरु। आओ, चला। रुक बे। वैसे फिर रास्ता में देख ले, हाथ मार दे होगा तो फिर। अरे हाथ मारा बड़का ही नहीं है। तो? अरे एक दाएं आगे पीछे देख ले, का पता ए! ना हूँ। एक सिमा में निकल दे, नहीं तो पिलाई गए होए। स्विच ऑफ करा बस, तुरंत। No, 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 no. हाँ, बस। हाँ, ठीक है, धइ ले जेब में, तुरंत धरा। और उसने पकड़ा दे हो ना, ना तू ले रहा भैया हमका, ना हम जानता। अबे तू हमेशा गणफट्टू है। अरे गुरु है ना, गुरु, गुरु है, हम वैसे पनौती लाग यहाँ पकड़ जाए थे। बात तो सही कहा था, तोहका कोनो सवाल, परसों 7,000 रुपये दे। ठीक है। ठीक है। चलो ठीक है, चलिए। हम तो कहते बे। हाँ। छेड़ी चरत नहीं ना हो, चलिए एक आध दो छेड़ी पेल देवा जाए। वो मैं, मैं करा थी छेड़ी के। बात सही कहा था। कब दिमाग वाली बात करत है तू। का भई? का बा? और कुछ लेबे? नाही, और कुछ ना चाहिए। तनिक अपन मोबाइल दे दे। हम आपन फोन थोड़ी देब तोका। तनी दे दे, हमरे के हम रिचार्ज ना बा, हमसे बतलाई बा। हाँ, तो हमरे के हम रिचार्ज ना, जानते हैं ना। तो हमरे के हम रिचार्ज कइ देना बा तो। अरे, कहाँ से कइ दे, बताओ बैठी है? अब मोबाइल से कइ देबा, और कहाँ से कइ देबा? का मोबाइल चोरी होइ गई। का बा? चोरी होइ गई। कैसे चोरी होइ गई मोबाइलिया कहाँ? वहीं खड़ा हो बतलात रहे, आए बोला, लाइक, भाग ले। सही सही बताओ, तू बेच डाले बाटे ना मोबाइल? अरे हाँ, आपन मोबाइल हम बेच डाल, बताओ क्या? कोनो भरोसा ना बा, तोरे लगे पैसे ना रहा ना, तू मोबाइल बेच के सोचो, अब आपन बेच डाई, इनके ले ली। जब बताओ, कहीं चोरी होइ गया, समझ में ना आया, बताए, मूड ऐसे खराब आया यार, तू। तो ये पहले बता देते ना, तो खाना ना वे दी था, मोबाइल हेरवा के आए बाटे। इबने हम साफ कर दिन टठियो लो लग गया है। ज्यादा ना बना ना कर, बता दे। हाँ यार, उबे हम यहीं खड़ा है पिछवारे यार। बताओ, 10,000 रुपये लेके इतना देर खड़ा रहा, आपका दिक्कत ना हो जाए। हाँ यार, ए, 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 रुक, रुक, नहीं मार दे गोली। जनता इनकाउंटर करावे का जान ले। हाँ महाराज। ये बताओ, चोरी काहे करे रे? हैं? के है ते? क्यों ना साहब? हमका जानता हम के ही? हाँ। हम दरोगा ही समझे। हम अपन हथियार हरदम ले रही थे। जहाँ के अगर अपराधी मिले तो तुरंत इनकाउंटर करी थे। साहब, जाए दब। पहले ही बताओ कितना चोरी करे अबे ताई? साहब चोरी ना करत रहे। तो? ई दौड़े के हम प्रैक्टिस करत रहे। पैसवा लेके हमार? और तबत खदेरता हमका, तबत हम तू दौड़ी जानत होती ने। तो हमका कौन जरूरत है दौड़े के? निकल ले, आज के बाद अगर दिखाई गया जान ले ना, तो जान ले बचबे ना। जान ले बस। भाग, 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 यहाँ से भाग। का हो? भैया। फिर तो है, हाव भाव बदला लागत है। अरे ओका छोड़ा यार। बात है। हाँ। हमका वो 7,500 रुपये दे दे बस। आज से हम चोरी करब बंद। काहे बे? तब अब से जौन आटे, उठा के जौन आटे, का कहते हैं, अरे यार, पुण्य कमाए सोच लिहे। नहीं, आज के बाद हम चोरी करबे न करब भाई, आज हम कसम खा ली। पहले नहीं कि मेहनत करबे, 300 कमाबे, चोरी करबे, दसन हजार, लाखन रुपये कमाबे। नहीं, हमका लाखन और दसन हजार ना चाहे, हमारे वो 7,500 दे दे भाई, अब आज के बाद न करब। हमका पिछवाड़े में गोली ना खाए के है। गोली का मतलब बे? अरे यार, आज एक खोरे 10,000 की गड्डी छोड़ के भाग रहे। साले नहीं के भले, हम तो का दाग दे निपुर गया हो, तू ज्यादा सही रहा। अरे वो तान ले रहा, लेकिन मारिस ना, बस पुलिस वाला निकला। और रहन जान तो तौली में, अब हमका पता ना है पुलिस आके यार। एकदम रहबे पगला है, तो का कहे यही ना, अकेल जौन आटे सब खाए के सोचत है। अरे तो यार, ऐसे जात रहे रस्तों में, देखे गड्डी ले रहन, अब हमका का पता तौली में साला पुलिस होती। यार, हम तो जाने आम आदमी हैं। भाई देखा, पैसा तबे दे पाउब जब माल बिचाए तब। अबे ना बेचा यार। ग्राहक ना मिलता, एक जने मिला रहन, कहें 3,000 दे, बतावा, बताओ, अगर 3,000 में बेचे कोई बेच दी हम? नहीं, कुछ है दे दे, हजारे 500 दे दे यार, जान ला एकदम आज टेंशन में दिमाग चली, कुछ मूड बनाई, तनिक मूड सही होए ना यार। 1,000 ले ले, झंझट खत्म। ना, आज दे दे 1,000, ओकरे बाद और दे दे। ना। ओकरे बाद 500 तू जिन दे और, मतलब 6,000 बाद में दे दे बस। यार, हमार का मतलब भैया यार। 3,000 के बेच दी? ना, तीन के जिन बेचा, बेचा 2 दिन बाद, लेकिन आज 1,000 दे दे, ठीक, ओकरे बाद दे हमका जब बेच लेता। पैसा ना बा। अरे यार, वो यार दोस्ती में वो करबे यार। का दोस्ती में करबे, बतावा था, धंधा वैसे ना चलता, सब मनई होशियार हो गया, जेब में कैश लग ना चलते, सब फोने में चलत हैं। अब सब जौन है जेब में फोन ना रखते हैं, पर्स में रखत हैं। फोन से बात का, ओमा खोल के चला चेक कर दिया कि जान फोन पे ओन पे चलत होए, पैसा उम होए। किने तोहरे अब्बा इहे डाला है। इन्हें लकवा तोड़वा दीन जाए ना चल के दुकानी पे। एकदम पागल है का? पासवर्ड टूटत है। कुछ लेवा दे दे यार। नहीं ना, देख ले, जेब खाली बा। अरे 80 रुपया दे दे यार। अरे जाए बे, जौन आटे 70 रुपये का तो भीख मांग ले। मतलब तो काम भिखारी लागत है यार। अब का करी जब ना यार, हमरे साथे काम करे कोई ना, ढंग से करा करा, नहीं ना करा करा भाई। जाते तोरे मलकिन से मांग ले बा। जा, मालकिन के वजह से हम हियाँ खड़ा ही, घरे गए झाड़ू बहाई के मारत यहाँ। जा हुला जाबे, हो जाबे सही।